देखो तो, एहरिन देखो गंजिया के फरा है दखिनहिया का, बहुत ज्यादा गंजी भई है। एक बिला उखाड़े पाँच छह ठो निकरल है। बड़की जिज्जी, ते जहाँ रहा ले, यहाँ चोरी खाली करे के तोका देखाला। अब एक बिला उखाड़ लिहे हो, कहूँ साई पड़ी तो खाली गरियाई। देखा तो बाबू भैया, ई ललकी जहाँ रहली, जहाँ एका खुरापाते नजर आवत है, चोरी चकारी इहे कुल करे जाने थे। अब देखो दखिनहिया के उखाड़ लिहे खेतों में, वो दखिनहिया कहूँ से आई गई, तो खाली गरियाइबे करी। अरे बड़की जिज्जी, तू काहे टेंशन लेत हो? अब उन गरियाइबे करिहैं तो और अब झउआ भर के लेके चल जात है। उन गरियाइहैं और का करिहैं? कहूँ देखे हैं के उखाड़िस के नहीं उखाड़िस। अरे ललका, देखो पिछवा मचनिया तो है तो नहीं, ओकर आदमिया होई वहीं, दिना भर ही रहाला। कहूँ देख ली तो वे दौड़त आई। अरे बड़की जिज्जी, तू काहे डरात हो, मचनिया तो है नहीं, हम देख के आई था। तब तो डेरवा उखाड़े है, देखो कितना कुल गंजी फरल है। अब तू झउआ उखाड़ ले जा, लेके चल दे जा, अब भूज भूज रोज खा ले। देखो तो बाबू भैया, लागत है ललकी बहिनी मनिहैं नाई। चलो जौन होई जौन देखल जाई, जब कहते हैं तो उखाड़ा, और तोड़ के दू झउआ में उठा ली चली। भूज भूज खा जाई, अगर पकड़ जाई तो बे देखल जाई। जब इनका मना कहा था तो चलो। अरे बड़की जिज्जी, तू काहे कम उखाड़े है? एक काम करो, हे डिलवा जौन लिहे है तुम, इहो धइलो ऊपरा। तोहार तीने ठो गंजिए बा, कान कोनो रे उखाड़े हो, कहें जल्दी जल्दी उखाड़ लो। यह धइलो, चलो भाग चलो। अरे रहा दो ललका बहिनी, तीने ठो बहुत बा, का करब ज्यादा कुल, घटी तो तोहरे खेत ले अइबे और। चलो भाग चलो, नहीं तो कहूँ आवत होई। अरे कौन हुआ रे? कौन हुआ हमरे खेतवा? कौन गंजिया उखाड़ के लेके भागत है? अब का करल जाए दादा? ए ललकी, तोसे हम कहत रहे हैं कि ना उखाड़, ना उखाड़, ना चोरी चकारी कर, लेकिन ते माने नाई। अपने तो उखरबे करे, हमरो तो उखरवाए दिहे। अब दखिनहिया आई गई ही, अब भतार गाड़ी बहुत गरियाई। अब का करल जाए? अब यही कौनो नौटंकी चालू कर दियो, तब्बे बचबो। अरे दादा, तोहरे ही दुई जनी हो, हमार खेतवा सत्यानाश कइ दिहे ही। तोहरे ही कुल गंजिया उखाड़ के लेके चोराए भागत रही। हम नाई जानत रही इतना बड़ी चोरकट्टिन ही तोहरे दुई जनी। खबरदार दखिनहा, एक तो तोहरे नाते चटियो खाएन, तोहर गंजियो रखावत रहेन, और ऊपर से तू चोरकटिनियो बनावत ही। अब एका नाई जाने थी, के ठो कान का दुई मास्क लगाए के खोदत रहा। और ओका हमरे पकड़ ले गए, हमन के मार के भाग गई है। ऊपर से तुहू हमन के चोरकट्टिन बनावत ही। देखी बड़की जिज्जी, दखिनहिया आई है, हमन के चोरकट्टिन कहा थी। अरे ओका खोद ले जाए दिए लायक रहा, वह आदमिया का, जौन मास्कवा लगाए का खोदत रहा। हमन के मरबो करी दहिजरा क पुतवा, ओका टिट्ठी जाए वही नदी में। हमरे नाई बोले गवा गए हो तो हमरे बच जाई। मार के भाग लिहिस। अरे नाई हम तो चोरकट्टिन बनावत ही। नेकी करे भलाई नाई है आज के जमाना में बड़की जिज्जी। अरे कौन आदमिया रहा? कहाँ का आदमिया रहा? बताओ। उ दहिजरा पुतवा मोछिया दढ़िया कुल उखाड़ ली। आज गंजिया हमार खोद ढारे है। कौन दहिजरा पुतवा रहा? बड़की जिज्जी बताई दो तो। अरे हम क्या का बताई? दखिनहिया, जब मुँह मास्क लगाए रहा, अँखिया खाली ओकर देखात रहा, तो हम बताई कहाँ कि कौन आदमी रहा, गाँव के रहा कि बाहरे के रहा? चीन्ह पाई तब तो बताई। वो दहिजरा पुतवा आइल है हमन के ढकेल के, हमरे बोले लागे वो ढकेल के भाग लिहा है। बड़की जिज्जी, ये ललका बहिनी, चलो उठो, चलो घरे। हमरे उठी नहीं पाई था, ढकेल दिया, हमार करेहिया चमक गई है। ना दखिनहा, एक काम करो, जाओ हमरे घर सनेसा भेजवाए दो झिनकू बप्पा से, आओ उठा ले चला हमें। हाँ दखिनहा, हमरो घर सनेसा भेजवाए दो, उठ नहीं पाई था, दहिजरा पुतवा बहुत मार के भागल है। ठीक है, ठीक, हम जाई था तोहरे घर, बड़े जने के और ललका बहिनी के आदमी के बुलाए लाई था, जब तक रहो ही खत्म। ये ललका बहिनी, दखिनहिया तो चली गई, हमरे काम करे से पड़ी रहो, पड़ी रहो, तब जान पाई कि हाँ सही मार के गई, नहीं तो का सक्का हो जाई, उठ के खड़ी हो जाओ तब। यहाँ तो नौटंकी कइ के भेज दिए है। हाँ, ऐसे पड़ी रहो ललका बहिनी।